अरे मोरी माई रे माई, अरे मोरे बप्पा रे बप्पा, यतना आम फरा है। भवानी परे जाई दादा, आज तो चार आम लइके जाब, चाहे हम गलकई बनाई, हम झर्रई बनाई। अरे बाप रे बाप, दखिनहिया से कहेन भतरा काटी से आम झोरिया खाई मना कहत है, कहिस कि हमरे आँखी में लगावे के नाई है। रुको आज, आज हम कुल पीट के भर लिया वही लागे, हम एक आम न छोड़ब। बाप रे बाप, तौने पे भतरा काटो जाली लगाई के रून्हे हैं। यहाँ जो हम आइत नाई तो हम जानी ना पाइत कि इनके अमिया फरा है। लदौ बद्द फरा है रे दादा। अरे मोरी मैया, ई तो हमरे ही बराबर है। भले हमार डिलवा छोट है, लेकिन हमें चढ़े के जरूरत नाई है। नीचवे नीचे हम कुल तूर ले चाही तो रे दादा। अरे दादा, ई के तोड़त है? ये बड़की जिज्जी हुआ है। बड़की जिज्जी? हाँ, हाँ, ललका, तू? न, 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 हम आम नहीं तुरत रहन। हम देखत रहन डढ़िया लफा लफा कि देखी अमवा के ढेपिया कितना मजबूत है। जाओ जिज्जी, डराई गयो। अरे जौन हम कमवा तू करत हुआ, हम करे आए रहन। दखिनहिया से जिज्जी एक दिन हम मांगेन ना कि चार ठो आम दे दे, हम झोरा बनाई, भतरा काटी नाई दिस। तब से ये हमरे आँखी खुरकत हैं। सोचत रहन कहियो जो हटिहैं पेड़ तर से, तहिया हम इन्हें निपाती दिया। भतरा काटो नहीं कई, डेरवाई के तने ही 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 हंसती बाटियो। अरे जिज्जी, तू चिंता ना करो, तू खाली बटुअरो, अब्बे देखो हम पीटी देई थे पूरा अमवा। अरे दादा, दखिनहिया आवत ही ना हुआ कहूँ, करे जियरा यहीं लाग हुई अमवा महिया। अरे जिज्जी, देखियो नहीं, इतना बियरहा बाती लगाए है, इतना परवर फरा है, इतना कोहड़ा फरा, खीरा फरा है, करैला फरा, भिंडी फरा, बैगन फरा, लेकिन भतरा काटी कौनो चीज नहीं दिहिस। काव कही के रे, हमार बूढ़ा मलकिन है, बुढ़ऊ मलकिन है, और जब लई जाई नहीं हुआ था तब कहीं हम्मे दियो, ठीक है, रिसियाए गई है न दियो, लेकिन न सोची इतना आम देखत है जिज्जी, लसो फस फरा है। अरे पछुआरवा एक आम एक पेड़ है, बड़ा एक है, तवन हमारे जिज्जी असके फरा है कि तुमसे काव बताई। हाँ, हाँ बहिनी, हाँ, तोने देखत हियो, हमहू के ना कहिस कि जिज्जी हले चार ठो आम ले लियो, आम झर्रा बना के खा लियो, नहीं का बोले था गलका बनाई लियो, नहीं कुछ बनाई लियो। हमरे झिनकू बप्पा जी ना बहुत परेशान रहे कि हमें गलका बनाओ, हमें गलका बनाओ, हमें गलका बनाओ। हम कहेन तुहें हम गलका बनाई देबै, लेकिन अब रुक जाओ कुछ दिन। तब जिज्जी केम्हा लई जाबू अमवा बटोर के, नहीं तो चोंप वोंप लाग जाई, चौपहा आम है कुल। आई जाओ ललका बहिनी, तू तोरा बहिया अचरवा में भर ली था, कछियाई ली था, लइके चली जाब, क्यों जानी न पइहैं। लेकिन एक बात है जिज्जी, अगर जब मांगे जाबू तो दुई चार ठू पइबू, और जब कहूँ धावा बोल दियो ना मौका देख के, तो जितना मन कहे फैलारे उतना तोड़ो। अब बहिनी देखो, गाँव में तो इहे नीक लागत है, दूसरे के दाल भात आपन हाथ, ठीक है, खाए रहो जितना मन कहे उतना। अरे जिज्जी, बतुआई लिया जाई बादी महिया, भतरा काटी गए हुई, अब रुख सुख खाए के फट से भाग के उते हुई। एक काम करो, हम चढ़ के हिलाई था फटाफट, तू बटुआरो। अरे भतरा काटी कहूँ देखे तो एकर धोतिया ना खुली जाए। अरे हमारे जिज्जी नाई जानू, ठीक है, अब कहूँ रात बिरात वस चली जाओ ना, तो साँड़ मरी है, बड़ैला मार दिया है, कहूँ कुछ काट लिया है, कहूँ कुकुरे झाँव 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 मचाए रही है। लेकिन जिज्जी जब कहूँ चोरी करे निकरो ना, कुछ चोरावे केहू के, तो न सांप मिले, न बिच्छू मिले, न कुछ मिले, न कुछ मिले, तुहें केहू पूछी है नाई। हाँ रे ललकी, सही कहे। और इतने नाई जिज्जी, देखत हो, चोरवे आवत है चोरिया करे, कुकुर तक नाई भूकते कि हाँ भूक दिए के परख लिए। पकड़ के हिलाओ, हिलाओ ललकी हो डढ़िया, पकड़ के हिलाओ, बस घप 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 गिरे। हाँ जिज्जी, जियरा लगा के हम हिलाए ही, हिलाए ही, लेकिन जिज्जी ढेपी बड़ा मजबूत है, एक्को टूटत नाई है। आई जाओ भतरा काटो, सही बड़ा मजबूत है रे, मालदार हुए लागत है। ते ऊपर से तूर, हम नीचवा से तूरी थे। अरे के हुआ हो? अरे हमारे पेड़वा तरा के हुआ, डाका पड़ गए। अरे हे जिज्जी हे, ये तो दखिनहिया आई गए। आज भतरा काटी रंगे हाथ पकड़ ली, जिंदगी भर ताना मारी। अरे चुप रहू ललकी, हमार नाव मटका देबी, ठीक है? ऐसे एक दाई हम अपने कोहड़ा खेते में पकड़े रही, अब जवन नाटक किहन ना, जवन कला किहन कि इनके सारा कोहड़ा हम ही खाएन, जान लियो। कहूँ ना ये 10 रुपये बेच पाई, ना केहू तीसरा दई पाई, अपना तक खाए के नाई पाई, अपना तक, जानियो। और रोज एक कोहड़ा लइके आवे सवेरे, बड़े भी नौखा दई के जाए, और एक कोहड़ा लइके आवे वह गदा बेरिया महिया। अरे हमार जिज्जी, कैसे तू दादा? आई बक, चुप। हम कहेन कि हम पिपरवा पर कई बरम हुई, और लाग्या ना भुआए और कूदे और लोटे वही खेते भई हम महिया। ठीक है, हम कहेन कि हम पिपरवा पर के बरम हुई, मोटका के भेष में आयन है, और रोज हमें एक कोहड़ा दियो, नाहीं तो सत्यानाश कइ दियब, भसम कइ दियब, जराई दियब, फुकाई दियब, बर्बाद कइ दियब। ठीक है, भीख मांगे लायक होइ जाबू। जवन हमरे मुँह में ऐसे आवा अंड बंड बक के चली गयन, वही के भी नौखे से वो एक कोहड़ा लइके हमरे यहाँ पहुँचे लागी। तब जिज्जी आज काउ कहबो? जाओ भतरा काटो जाओ, कौनो करम लायक नाई है तू। फिर कहि देबो पिपरा पर कई बार हम आज आम खाई चला आया है, हम आम तोहर खाई ना, पोकनारी दे दे गई एक एक किलो तो तू कहो। हाँ। माने परी जिज्जी तुहन। जाओ बड़की जिज्जी, हम तुहैं एहनिया नाई जाने रहन, जाने के नाई। मारी अम्मा भर हमार सुलगाए धई दियो। अतना मेहनत से हम रखावत रहन जानियो। तनी भर का चली गए न तोर खाए कि धई दियो आग जरी गए। ओहो, ये जनी ऊपरा चढ़ी दादा, जा मारी शर्म हया धोए के पी गई नहीं। कौन बड़की जिज्जी रे? कौन बड़की जिज्जी बताओ? मने औरत बड़की जिज्जी है, तू बड़की जिज्जी है और के? कौन बड़की जिज्जी? तू भूल गई? अगली बार तूने कोहड़ा ला ला के दिया था, अब की बार तू आम ला ला के देगी। अरे महाराज, क्या हो महाराज? उन्हीं पीपल वाले परम बाबा हो का? हाँ, उन्हीं पीपल वाले परम हुए। जान तो गयू, आम बहुत फरा था हमारा, बहुत आम खाने का मन था। हमने मोटका से कहा कि जाओ दखिनहा के पेड़ से आम लाओ। बरम बाबा, अब गुस्सायो नाई, लेकिन ई बताओ, हमरा ई कोहड़ो ना, हमरा ई अमवा दुनिया में भाई ससुरा कुल बोइत है, और क्यों नाई बोवत है? क्यों फरत नाई है? हमारे पेड़ के नजदीक तेरा मकान पड़ता है, इसीलिए हमें तेरे यहाँ का फल फूल खाना बहुत ज्यादा पसंद है। काउ कही भैया बाबू लोग, हमार घरा लइके अंते चली जाई कि पेड़वा हम कटवाई दी, जरा जाई पिपरवा पेड़वा नाई सुखात है। जाओ बरम बाबा, तू हमें एकदम मिटाई देबो, तब हमार पीछा छोड़बो। क्या बोली? पेड़ कटाने के लिए बोली है तू? तू कितना पेड़ लगाई है? बता, बता, तू कितना पेड़ लगाई है? महाराज, हमसे गलती होइ गए। अब ना ऐसन गलती करब। हाँ तो सुन, तेरे जैसे ना बहुत लोग ये मूर्खता करते हैं, ये पाप करते हैं पेड़ काटने का। एक दिन सुन ले, इतनी गर्मी बढ़ा दूंगा, इतनी गर्मी बढ़ा दूंगा कि सब लोग उमस कर मर जाएंगे। नहीं तो पेड़ लगाओ, पेड़ लगाओ, फल खाओ, पेड़ लगाओ और जीवन बढ़ाओ। महाराज, आप ही बताओ, हम पेड़वा अगर कुल लगाई जाई, कुल फरा आप ही खाई लेबो, तो हमरे लगाई कवन फायदा? बताओ महाराज। पागल औरत, तुझको मुझे खिलाने से तेरे पेड़ का फल कम हो जाएगा? तू इस जन्म में खिलाएगी और अगले जन्म में पाएगी, 1000 पेड़ का फल तुझे प्राप्त होगा, ये मेरा कहना है। ऐ आग लागे जाए मोरे मैया, भवानी परई फूका परई जाए। हाँ, यह समय एक एक आने अटारे खटाई कम तरसी। अगले जन्म में हम उठाए के गल के अटारे डब्बों बहाई दिए, कौन बहाई दिए, हम वहीं खाए मर जाए, कौन फायदा है? बहुत बात आ रही है तुम्हारे, बहुत बात आ रही है। मैं नाश कर दूंगा, खत्म कर दूंगा, सत्यानाश कर दूंगा, सब भस्म हो जाएगा। एक बात जान लो, हमारे अंदर बहुत शक्ति है। महाराज दया करो, दया करो महाराज, जवन आप कहबो तौने हम करब महाराज। अब हमसे गलती नाई हुई, लेकिन महाराज ई बताओ, अपना तो तुरते आओ और या उन्हें से का करे तुरवावत हो हमार पेड़वा? मूर्ख औरत, अब हम जाएंगे उतना ऊपर पेड़ पर चढ़कर आम तोड़ने, इसीलिए उसको भेज दिया कि जाके तोड़ के ला। महाराज, अब जवन आप कहो तौने हम करी महाराज, अब हमसे कबो न गलती हुई। हाँ तो सुन, एक झोला आम हमारे यहाँ रोज पहुँचा, और जब आम पकने लगे तो एक झोला पका हुआ आम रोज हमारे यहाँ पहुँचा, और जितना आम पका और कच्चा ये मोटकी खाएगी, उतना हमको सब मिलेगा। तब महाराज पीपरवे अपने टांगी आवा करी, वहीं अपन खावा करो। पागल औरत, इतने गर्मी में पीपल के पेड़ पर बैठा रहूंगा 24 घंटा? हमको पूरा अपना एरिया देखना रहता है, हमारा भक्त कहाँ कहाँ है, हमारे भक्त को कौन सता रहा है, हमारे भक्त को कौन परेशान कर रहा है, किसको भस्म कर देना है, किसका घर जला देना है, किसको सजा देनी है, जो हम अपने भक्त के लिए करते हैं। समझ गए महाराज, समझ गए। ई एकरे मतलब हाँ, हमरे गाँव में सबसे पक्का भक्त यही मोटकी दीदी हैं। हाँ, तभी तो उसके पास इतना ताकत है कि तुम जैसे लोगों को उठाकर फेंक दे, वो हमारा दिया हुआ ताकत है उसके पास। बरम बाबा, ई बतावा जाए, कुछ अइसन उपाय नाई है कि उनके तकतिया हमरे होइ जाए, हमहू गउम जेका चाही तेका उठाए पटक दी, भनना बहाई देई, झोंटियाई देई, ई कुल ताकत हमरे ना हो सकत बरम बाबा? हाँ, हो जाएगा, लेकिन जब आम पकने लगे तो दो झोला आम भेज देना, ठीक है? और जब तुम कहीं झगड़ा लड़ाई करोगे, और सुनो, सब्जी वगैरह भी भेज देना, और जब तुम कहीं झगड़ा लड़ाई करोगी तो मोटका को मोटका के भेष में भेज दूंगा तुम्हारे पास। अरे बरम बाबा, हम उतर आई। हाँ बेटा, तू उतर आ, उतर आ। अब ये दखिनहा देवी ला के झोला भर दे जाएंगी रोज आम। ठीक है, तो अब हम लोग चलते हैं और पहुंच जाना चाहिए आम रोज का रोज, नहीं तो तुम जानो, तुम्हारा काम जाने।